माठा पिए के बाद यार एकदम मजा आ गया, जियरा का आनंद मिल गया एकदम। ये तो कपड़ा ही। अच्छा का भाई, एक बात आवा। बोला। तोरे घर के माठा ना पिए? अरे यार, हमरे कहीं बचत ना है माठा, सब बहुत पिए थे। असल में ना, सधवा के ही एक मूस मर गया था, कुल बचा बा। हाँ यार। मम्मी देख, हगनहरवा वाला लोटा फेंकत है। यार, हमार नसीबिये खराब ही है। देखत है, बड़े बड़े लोग अच्छा खासा पैसे कमात हैं, हमार जिंदगी वहीं भीखे मांगत बीतत बा। चला, देखित के मांगे भीख उख मिल जाए आगे। ए भाई, रुका, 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 रुका। का भाई? कोई भीख उख दे देते। भीख का करबे राजू यार, तू हमरे गाँव में आवत रहत है हमेशा। दू दू दिन पे। जब ना मन का थी हमरे गाँव में अउबे और हमइन से मांगबे। अच्छा, 2-4 रुपये दे दे, होई ना, हम आपन साइकिल पंचर होई, वो पंचर बनवा ली। पंचर तो और हमइन दिखाई बनवा भी दे। यार, का तो भाग गया हमरे गाँव। सब यार, ऐसे ना हमारे साथे करत हैं। समय आए सबके, हमारा समय इतना खराब चलता है भिखारी के समय। भैया, जेकर जिंदगी खराब बा ना, उनका के पूछे वाला बा ना आज दुनिया में। देखता ही है जैसे हमार जिंदगी खराब बा। चढ़ जा रे, हर्र, हर्र, चढ़ जा रे, चढ़, हर्र, हर्र, हुस, हुस, हट, हट, चढ़, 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 चढ़ जा रे, चढ़, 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 चढ़। हाँ, हाँ। पंचर यार, बस में चढ़त ना है ना। चढ़, चढ़, चढ़। का बताई यार, एक घर तो देखात बा, चली देखी भिखिए उखिए मिल जात। ए माई बहनी के बाटू हो? का हुआ है? का यार भाई, ये बाबा भिक्षा दे दे। यार, हमारे गाल पे तो दिन सुबह इतना हट्टा कट्टा जवान शरीर ले, तू भीख मांगत है। का यार भाई, बुढ़ाई जब तो हमारे खियाँ बस सीधा पानी पहुँचावे। का इनमें क्या बताई? हल्दी से लावा, लावा हल्दी से। ले। बना रहा भाई, ता जल्दी बाढ़े। हाँ, बहुत भूख पियास लाग बा, कुछ खिया पिया देते हैं। माठा वाला लेके आई? लेत आवा, तोहरे ना क्यों ना लेत आवा। लावा कभी। यार, माठा बहुत दिन देखे होई गए, आज हमार नसीब जाना सही रहे, जाना मिल जात बा। चली बैठी, अब आवत हुई लई। यार, वहीं बैठ गया तो ठीक रहे। आवत हुई। नमक डाले कि चीनी? वही का डाले, चीनी कि नमक? चीनी डाल के लाए ही। एकदम बढ़िया करे का गर्मी में ना, अरे चीनी में बहुत मस्त लागत ना गर्मी में, फायदा करत ना। ठीक है। का तही? हाँ, बतावा। वही मतलब हुआं सुआं ले करीब कई घर होए? अरे, यहाँ 10-15 घर। तब तो हमारे राशन 2-3 बोरी इकट्ठा हो गया है। काहे बेचे भी नहीं का? नहीं भैया, हम बेचे उचे काम ना कुछ देखत है, ऐसे पेट खातिर मरत बाटी, हम का बेचब हम राशन? नहीं, अरे कुछ जने आवत है ना, बेच के दारू वारू ले लेत हैं, पिए से नहीं। नहीं, हम ऐसे ना होई, हम पेट ना ऐसे मत कहाँ हम ना बेचे तो ठीक ना है, हम दारू ना पीत हम, हइये जे हइये ना सेड़ी गरियाड़ी। ना मठो। बहुत ढेर थोड़ आ, थोड़ थोड़ पी ने। ना मठो। बताया उल्लेख। यार भाई, बहुत आगे तो जिंदगी में जाबे यार। माठा पिए के बाद यार एकदम मजा आ गया, जियरा का आनंद मिल गया एकदम। ये तो कपड़ा ही। अच्छा का भाई, एक बात आवा। बोला। तोरे घर के माठा ना पिए? अरे यार, हमरे हियाँ बचत ना है माठा, सब बहुत पियत है। असल में ना, सधवा के में एक मूस मर गया था, कुल बचा बा। हाँ यार। मम्मी देख, हगनहूर वाला लोटा फेंकत हैं। कैसे कैसे ये लोग हैं यार भाई, तू सब जा यार, तू सब बैठे लात वाला के नाई नहीं है। हम सोच रहे सही निकल गए, मारा एकदम। यार बतावा, हम जैसन भिखारी की इज्जत है कतौ नाई है। हगनहूरे लोटा में माठा लाग दे रहे, हगत हैं सब शौचत हैं। यार बतावा, सही जिंदगी में कुछ पैसा रहबे तबे इज्जत रहे। भाई लोग सब अमीर बनत जात, तबे सही इज्जत है। हमहू जाते, हम तो सोचे गांव के सही निकरिए, सब हरामी निकरत बाकी।